काल्हि हम जौन है वह पर मच्छर के प्रकोप है, एक ठो कवित्त लिखा रहा हिंदी के, अवधी भाषा में लिखा रहा, तो बहुत लोग कहिन कि समझ में ना आवा है का, अगर एक बाजी आप सुनाए देओ तो अपने भाषा में सुनाए देओ, अपने बोली में सुनाए देओ तो थोड़ा अच्छा लागे, वैसे समझ में ना आवत है का लिखा है। तो हम सोचा कि आप लोगन के निवेदन है तो हम सुनाए दी, बहुत लोग हमका निवेदन किहिन ना। तो अब चूंकि हमका हमार कोनो कविता याद रहत नहीं है, कारण ई है कि हमका हमार कविता अच्छी नहीं लागत थी, तो हमका हमार ना याद होती, बस तो हमका हजारन कविता याद है, लेकिन फिर भी ओका याद किया कवितवा के है ना, रखे जाइत है कि मच्छर कौन मेर के आदमी के परेशान करत हैं। यहाँ पर एक ठो कवित्त लिखा हम, तो सुना जाई तनी और जौन है अपन प्रतिक्रिया दीन जाई यहाँ पर कि सेना के जहाज सो भरत हैं उड़ान देखो फर फर, सेना के जहाज सो भरत हैं उड़ान देखो, और चीन के फौज सो तैयारी करि आए हैं। सेना के जहाज सो भरत हैं उड़ान देखो, चीन के फौज सो तैयारी करि आए हैं, और गन्न गन्न कइ रहे हैं कान के किनारे आए, राजा और रंक सबके नींद ये उड़ाए हैं। अब उपाय का किहिन, उपाय का किहिन कि लइ आए ऑल आउट जा रहे रोज मार्टिन, लइ आए ऑल आउट जा रहे रोज मार्टिन, मच्छरन का अनुपम न आउट कइ पाए हैं। अब मनो रोज इन्हें को न्योता हकारी देत, मनो इन्हें रोज को न्योता हकारी देत, भरि के बरात अस नित घर आए हैं। बहुत बहुत आभार, आप लोग सभे प्रतिक्रिया दीन जी। जय हिंद।